अरे, ई बिल्डिंग बनवावे में बंगला, बड़ी पैसा खर्चा होइ गया। अब डाबर दलाल का तो बुलाई, बेचे के रहेगा, फोन लगाई तो बताई। हेलो, डाबर दलाल भाई, यहाँ आइगो, बंगला खोला काम है। आओ, आओ, आओ। हाँ, जल्दी आओ। 5 मिनट होइ गया भाई, ना आए, ना आए डाबर दलाल यार, कहाँ है भाई? डाबर दलाल। हाँ, डाबर दलाल भाई कहाँ है? जय राम, जय राम। आओ, काहे बुलाए हैं? ए, ये बच्चों को बोलने में यार, बड़ी खर्चा लाग गई। तो भैया, तो खर्चा कमी भी की दुनिया तो वो तक ताकत है, निगाह में काम कर। निगाह? हाँ। तो मतलब पैसा कमी नहीं। अरे, अब तो खाली खड़ियाई बनवावे में, तब तो कौन है? बेचे है? हाँ, बेचे है का। हमसे रहा है, गप उठा रहा, जाओ, पता करी तब बुलाई लाई। हाँ, तब पता करो, हाँ। लेकिन डिस्काउंट हमें चाहिए भाई। ले लियो तो, जाओ। कतना, अब कुछ परसेंट के हिसाब से बताओ, 100 परसेंट माटी तो 100 परसेंट के बाद जैसे बिकाए, 50 लाख के जैसे बिकाई जाए। तो कतना हुआ? अच्छा, ठीक है, बस आओ, जाओ, पहले लेके आओ, हेर के, फिर ओकरे बाद में हम बताए देंगे। ये सिस्टम नहीं ठीक है, हिसाब किताब के लिए। अरे, नहीं, नहीं। दलाल के जनता है का काम होता है, यहाँ लाओ, वहाँ कमीशन, कमीशन ज्यादा ना, इच्छा तहार कहीं ले लियो, जाओ। हाँ। यार, तू करवा खरीदा करा, बड़ा हार्ड लागत है यार, तहार करवा। ओमा हमें कहियो दियो चलावे तो, देबो कि नहीं? करवा तो देबे करब, चलावे यार। एक ठो यार सोचे हम बिल्डिंग ले, अब बताओ, अब तोरे निगाह में हो तो। हाँ यार, एक ठो तो हम देखे ना, बातचीत चला है हमार, का उनसे मिलवाई हम। मिलवाओ से यार, बात बात करा जाए, कितने की मिली। हाँ ठीक है, चलो अब आगवा मिल है, चलो देखा जात है। पहले बैठा है, तब उनसे बतिया करी। हाँ? हाँ, चलो यार, बैठा जाए। हाँ। हाँ, यहीं बैठो, हम आई थे ना, यहीं बैठो, हम आई थे, उनसे बतिया करी, कर। ठीक है, नहीं है ना? हाँ, ठीक है। जाओ, बात बात करके आओ। आओ रे डबल दलाल भाई, का हाल है? बिल्डिंग खरीदे के रहा यार, एक ठो। बिल्डिंग तो बहुत है, बताओ कौन पसंद है मेहमान? हाँ, बिल्डिंग तो यहाँ अच्छा लागत है। तो बजटिया का लगा उनका? बजटिया तो कितना में तू बेचत है, बताओ? 2.5 करोड़। अरे, 2.5 करोड़ ज्यादा हो गया। नहीं, अंदर से देखो, लपालप, लपालप तो एकदम वीआईपी चीज। मस्त काम है। अरे, जन्नत है साला, मस्त ना है। ये हम तो है बिहा दी तक ढाई में। हमार जौन अब जनता हमार काम, हमार मालिक 3 करोड़ से कमाई ना करते। अच्छा। तो आपस के दोस्तदारी मैटर रहा तो ढाई में करवाए दी। न 3 करोड़ से तो अपने मालिक का बुला लाई। बुलाओ तब कहूँ। बुलाए तो बतिया करियो। हाँ। बैठाया है ना। चलो कह ली, कहाँ बैठा है? चलो, चलो बतिया कह लियो उनसे। मिल लियो मालिक से हमरे। मालिक जय राम। जय राम, जय राम। और बताओ। और बढ़िया। हाँ, बिल्डिंगिया यार, बताए रहा, कहाँ है? बताए ना यार, कहाँ उनका बात सही नाम से। 2.30 में। यार, वो 2.5 करोड़ का दिया था ये का। चलो, बिल्डिंगिया दिखाओ, कितने लायक है यार। आओ, अरे सेठ, हम देख लिए, बहुत मस्त है बिल्डिंग हमारी। देख लेते हैं, हाँ, चलो दिखाई दो ना। चलो दिखाई दी, बहुत मस्त ना कहे कि लोचा है का। ना, मस्त। सामने बात कराई दी थी। ना, मस्त सुपरवाइजर सही है यार, अपने हिसाब से लगाई है काम वाम। यह बिल्डिंग यहाँ हो? हाँ यार, मालिक। अरे, हमें समझ से तो बेकार लागत है यार, ये वाला। अरे मालिक, अंदरवा देखे ना, बहुत तबाह इन्हें दिखाया है ना, तो जनता कहाँ? एक नंबर। अरे, हम तहार वफादार नौकर हुई। सही है वो तो? हाँ, सही है। अरे, हमारा काम में गड़बड़ है। आज से हम ही काम करी थे, 10 साल हो जाते हमें। कितने बेचत हो? अरे, वो तो 2.5 करोड़ बतावत है। 2.5 करोड़? हाँ। बहुत ज्यादा बताओ तो थोड़ा बहुत कम कराए पड़ रहा है, बताओ। कम मालिक पूछा जाए? पूछो ही। कम कर दियो कुछ। 2.5 करोड़ में का कम करबो यार, हमार कुछ जमा जमा पा है। हाँ, ऐसा बात है कि हमरे पास प्रॉपर्टी बहुत है, मलिक जौन है, वो परेशान हो गया, तो कहीं बेचवाई दिया, तो हम कहें, "ठीक बा, जमो जान ले, बेचत है तनी, बहुत सस्ता पाए जात है तोहरे।" देखे में तो है, बहुत तबाका लागत है बिल्डिंग। हाँ। अरे मालिक, हम देखे ना है, बहुत मस्त लागत है। हमरे भी यार अकाउंट में 5 करोड़ रुपया कट गवा है। अब का हुई सुपरवाइजर? कै रुपया कट गया? 5 करोड़ कट गवा है। अरे सारे, तो बहुत ज्यादा। तो और मालिक कैश उस ना रखे हो? 3 करोड़ बचा है, बताओ। है, 3 करोड़ है? भाई, 3 करोड़ बचा, 5 करोड़ कट गवा साला, अब का हुई है? 3 करोड़ बचा है? हाँ। 3 करोड़ बचा है तो लिए को तो दान दुकान तय करो, तुरंते ऑनलाइन मारे। चल, रफा दफा ले ले करी, मालिक। तू आयो कुंजी आपन लेके। मालिक से अब चलो मिलाए दी मेन मालिक से। मालिक से चलो, चलो, मिल जाओ। मेन मालिक से मिल लियो, चलो। चलो, मिलवाई दियो। चलो, मेन मालिक से मिल लियो। चलो, मिल लिया जाए यार। मालिक हमार बहुत परेशान है कि जितनी प्रॉपर्टी यहाँ दिखात है ना, कुल हटा करे एकदम पूरा। दुई में दवाई दे यार, बहुत दुई में हाँ। लॉस लग गया हमार। नमस्कार मालिक। नमस्कार, बताओ कहाँ है? हाँ भाई, अगर बता रहा मालिक, लेके आ लेंगे। बिल्डिंगिया खरीदे यार, कितना बताओ तो, आप तो 2.5 करोड़ बताओ थे। अरे यार, इनका हम ये गलत करें, 3 के बताए रहे हैं। 3 का बताए थे, हमारा 2.5। मजबूरी समझो यार, इनका हमारे मालिक का 5 करोड़ रुपया कट गया, खत्म। ये नहीं बतवाए थे। तो कितने में बेचत हो? अब 2.5 से करना होगा। अरे यार, 10-20 तो कम कर दो यार, 10-20 कम। ला, 5 लाख कम दे दो। 5 ना यार, 10 कम करो। नहीं, नहीं, 10 कम करो यार। अरे, रात बाटे। चलो, चलो यार, चलो, चलो, ठीक है। लाओ, मार दिया यार, अब 2 करोड़ 45 लाख मार। दे दियो। 2 लाख। साइन कर दियो। अरे सुनो ई। फोन से तो उतना रुपया ट्रांसफर हुआ तो मैं बैंक में जाए, खरीदवा दे संडे। कल जाए मैं लेके ट्रांसफर हो। नहीं, एडवांस दे दी पहले कि तो हाँ, फिर भी 2 लाख, 1 मिनट, 5 लाख मार दे, 50,000 मार दे। 50,000। 5 लाख चाहे। ला, ला, 50,000 मार दे, 50,000 मार दे, मार दे मालिक 50,000। हो ही गए हो? चलो ठीक है, आओ तो। ठीक है, और चलिए। फिर कौनो काम लागी तो बताएं। हमारे यहाँ धंधा है। नहीं, कल आई ना, आई लिखवा लीजिए सब। हाँ, वो काम कागज पत्ता सब रेडी कराए के हैं, कागज कॉपी सब माने कराए दिए, टेंशन नहीं। कौनो दिक्कत के होई तो हमारा नंबर ले लिया, हमारे नंबर फोन लगा दिए। फिर मिलब। ठीक है। हाँ, ठीक है, दरबार भाई, चलिए। चलो, सुपरवाइजर। चलिए। देखे मालिक, 50 लाख का जमीन, सामान और दियत दियन कतना? अरे तो हम तुका का के रखे हैं? और यही तुका खातिर रखे हैं। वही बात है, तो कमीशन कतना दिया? हम कहे ना, इच्छा हो जो ले लियो मुझे का खोखा। हाँ, तो दे दियो, और का हिसाब से? हमार साथ बना रही तो फिर आगे ऐसे काम हुई। हाँ, हुई का? और? ले लियो का खोखा में से ले लियो। हाँ। काल, अरे बहुत, हम चेहरवा देख के जान गन के एकदम फंसे वाला इंसान है, मुर्गा है एकदम। के? अरे हुआ है, गाँव बगल ये का नाम है यार? चलो ना वो छोड़ो, तुमका जाओ, हमने बैंक में ट्रांसफर करवाई दो, तब देहो कागज पर। ना है, पैसा आई जाए, कुल देख लिया कागज पत्तर, तब हम देबे वैसा कि कोर्ट में चले के लिए। हाँ, सब जाओ बैंक में, उन्हें बुला लेके ट्रांसफर करवाई दो, तो हमें लेके कॉल लगे। चलो और का, जाई चल गई हम काम है। चलो ठीक है। अरे छोटे मालिक, पैसवा तो ट्रांसफर करवा दिया ने, डबल दलालवा का। अबही पेमेंट, उ नौवा ना आए बे पेपरवा, भरा का है। रजिस्ट्रेशन नहीं कराए रे? अबही ना आए करा ने। पैसवा नहीं। चलो मिला जाए उसे। चलो, चलो, अरे, चलो। रजिस्ट्रेशन। हेलो, हाँ डबल दलाल। अरे, कागजा नौवा करावे के रहा। आई? हाँ, ठीक है, आई था, आई था। हेलो। हाँ भैया। हाँ, तो नमस्कार, कमाओ, डबल दलाल भाई। कमाओ, कराई दिया हम। अरे, हमार जब यार वो है, तब कराई ना दिया यार। हम मैं तो हल्का में लिया अभी क्यों दी? काल आओ, काल मिलो हमसे। नहीं, हाँ, नहीं हुआ मालिक, छोटे मालिक। चलो ठीक है, हम अबे, क्या है ना, है। पार्टी आई ना, बात कर लिए थे। करवा दो इनसे, हमसे मिलो। पार्टी आई तो बात अरे, डबल दलाल भाई, सुनो। हाँ, हाँ, नमस्कार। अरे, डबल दलाल भाई भी कागजा नौवा नाहीं करायो, पैसवा पेमेंटवा करवाए लियो। अरे, दूसरा का बताई यार, बिल्कुल फंस गए। का भा? अरे, अब का बताई, अब कागजा वगजा जा भुलाए, अब वो जौन मलिकवा हमारा 2.5 लाख रुपया, 2.5 करोड़ भाग गए नहीं तो। भाग गए? हाँ। तो तू दियो 2.5 करोड़, तुमसे हम बात किया ना। कैसे घर खरीद रहा बाबू, कैसे? अरे, ये ना जाना रहे छोटे मालिक। अच्छा, रुको, 2.5 करोड़ देखे ना? हाँ। हमें 4 महीना टाइम दियो। कुछ टाइम दो भाई। कितना टाइम चाहिए? 5 महीना टाइम दियो, 4 या 5 महीना दियो तो हम कहूँ ना कहूँ कराई देते हैं। 5 महीने में व्यवस्था कर लीबो? 100% कर लियो। ठीक है, चलो। चला जा। 4 महीने टाइम दियो। चलो ठीक है, बड़े भैया हमरे ही हैं, ठीक है। हाँ भैया, बुलाए लाओ, ठीक, चलो, ठीक। और ना मिला तो तोरे लिए ठीक ना हुई, डाबर दलाल का ध्यान ना। ठीक है। हाँ, जाए। धमकी दिया थे, का बताई यार, इनका।